छरिया। ए दीदी! अरे हाँ, त का भा, बोला। सुनिए जेठानी जी, तरली मछरिया, पर गइले नून, हो गइले जर के करिया। बलम जी, हो बलम जी, गरिया गइहैं दुपहरिया, बलम जी, गरिया गइहैं दुपहरिया, बलम जी। सुने देवरानी जी, कहाँ रहल धनवा? सुने देवरानी जी, कहाँ रहा धनवा? मून के बनावत रहू का तू आपन नयनवा? आज जरी गइल, आज जरी गइल खनवा, त का खइहैं फलनवा? आज जरी गइल खनवा, त का खइहैं फलनवा? बलम जी, गरिया गइहैं दुपहरिया, बलम जी। खनवा का खइहैं फलनवा जे जरी गइल। हाँ, खनवा का खइहैं फलनवा जे जरी गइल। जे जरी गइल, मछरिया खइहैं फलनवा जे जरी गइल। मछरिया खइहैं फलनवा जे जरी गइल। अरे सासू अम्मा, अपना कबे आइन है? अउर कहाँ चली गए रहन? हमने कब से अगोरत रहे कि सासू अम्मा अब बतावे का बने, का न बने। बिना बताए कहाँ चली गए रहो सासू अम्मा? त हमने कब से अगोरत अगोरत जब थक गएन, त सोचे चला जौन घर में सागा पाता रखा हुआ उहे कुल बनाए दिया जाए। अरे दुल्हनिया, तोहन तब से का बनाई डाले रे? हम गए रहे बधवा पर से मछरी लियावे। मछरी? अरे सासू अम्मा, मछरी? उहो अतना सबेरे सबेरे? कबो तो सबेरे नाय बनत रहा मछरी, जब भी बने साँझे के बने। अउर अपना तो कबो नाय लियावत रहू है। हाँ, मनसेधुए लियावे। अउर आज कैसे अपनो चली गऊ, वो बंधवा पर से मछरी लियावे? केउ मेहमान उहमान अवइया बा का सासू अम्मा? अरे दुल्हन, केउ मेहमान सेहमान आवे तबे का? अरे आज हमार मन कइ दे रहा, त इही के नाते हम चली गए बधवा पर से मछरी लियावे। हाँ, अच्छा का का बनावत गई हो तोहरे सब? अरे सासू अम्मा, अबे वैसे भी तो कुछ बना नाई बा है। एक ओरी दूध रखा गरम होता है, एक ओरी भात बनावा है अउर आटा साना बा रोटी बनावे के ताई। अब ये टोकरी के सब्जी लेके बैठत गई है, अब ये सोचत है का बनावा जाए, का ना बनावा जाए। तब से अम्मा तू मछरिया लेके पहुँचे गयो। इहे जाना सासू अम्मा कि बहुत सही समय पे पहुँची हो। हाँ, नाहीं तब हमने सब्जी वब्जी बनाए के धई दे। हाँ, तो यही मारी तो हम उतलहली किया, सौकेरे गए लेके आए हैं। का बताई दुल्हन, आज हमार बहुत मन कहत रहा मछरी खाए के, तो यही मारे गए हैं, ताजा मछरी लेके आए बंधवा पर से। अब ले जा, एके बढ़िया से काट के धोए के एकदम बनावत जा चटकार एकदम। ठीक बा सासू अम्मा। हे ललकी, आज का बात बा? आज बूढ़ा त बड़ी खुश लागत हइन। हाँ बड़की जिज्जी, हमहू के इनका कुछ रास नाई मिलत बाटे। आज काहे बूढ़ा अतनी खुश बाटिन है? हे ललकी, हमरो नैहरे से खिचड़ी आइ गई, तोरो नैहरे से खिचड़ी आइ गई, लेकिन अबे तक छोटकी के नैहरे से खिचड़ी नाई आई। ना त छोटकी कौनो टहलिए में तेज बाटे और ना त ओकरे नैहरे वाले लेनी देनी में तेज बहन। लेकिन जौन ई बूढ़ा है ना, ओके अपने कपारे पे चढ़ाए हैं, ओके कुछ कहतिन सुनतिन नाई। अब्बे हमने के नैहरे से नहीं आई होत खिचड़ी पताई और हमने कौनो टहल ना करित ना, देखती बहिनी यही दुआरे यही एकदम तांडव मचाए देती। हाँ, जियब हराम कइ देतिन। लगतिन यही छछनरियन ना उठ के नटके कहतिन, "अरे इन्हन के नैहरे वाले दलिद्दर हन, भिखमंगा हन, इन्हन के आटा जुहात नाई, बहिन बिटिया के खिचड़ी नाई पहुँचाए पावत हन," हेन तेन मार उल्टा सीधा कहतिन। मारतिन नहीं, एकदम बवाल खड़ा कइ देतिन, जियब अपहर कइ देतिन, ताना मेहना रोज मार मार के। लेकिन छोटकी, छोटकी चाहे कुछ करे या न करे, ओकरे नैहरे से कुछ आवे चाहे न आवे, लेकिन बूढ़ा कुछ बोले वाली नाई है। हाँ जीजी, ई बात तो है, ई बुढ़ंचा ना बहुत दुई अखियाई करत हिन हमरे सबके साथे, बहुत। जबकि बूढ़ा के यहाँ खान ना करे चाहे, आखिर हमहू सब केहू घर के बहिन बिटिया है, हैं? लेकिन जैसे बुढ़ंचा बाहिन, केहू कपारे चढ़ाए के बैठाए रही, केहू के अपने गोड़े धोनवो न समझी, ना ओकर खान एकदम भिनौखे से उठाए देही, बरधा भैंसा के नाई नधर हिर्र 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 करत रही, हे कह दे रे मझिलकी, हे कह दे रे बड़की, हो कह दे रे, ऐसे कह दे रे, वैसे कह दे, समय से खाना पीना बनाई के दे, कौनो एको पैसा की इज्जतो नाई होते। का करबे करबू ललका बहिनी, हैं? हम सब करे का सकी थे बूढ़ा के? जब तक जांगर पौरुख बा तब तक करत रहा, देखत बने ते देखा, सुनत बने सुना, नाई तो उहीं चला बूढ़ा के साथे रोज रमझल्ला मचावा, किचाइन करे। लेकिन जवन बा तवन बा ललकी, शायद संजोग से देख हमने उहे मछरिया गनवा गावत रहे, अब बूढ़ा तसे मछरिया लग फाट परिन। चला त मछरिया काट ओट के बढ़िया धो धाग लिया थे, झटपट बना लिया जाए चटाकेदार, बूढ़ा खाए खूब खाए के। वैसे बड़की जीजी बहुत दिन से हमरो मन करत रहा मछरी खाए के, बढ़िया कीन जौन बूढ़ा आज मछरी लेके चली आए ना। का बताई बड़की जीजी, ये गोभी, टमाटर, आलू, मटर, आलू, मटर, टमाटर, गोभी, ये अड्ड बड्ड खात खात एकदम सागा पाता खात खात जीव उबियाई गए रहा। हाँ, ठंडी में मछरी खाब तो अलगे बात रहत है। सही कहे ललकी, ठंडी में मछरी खाब तो अलगे मजा रहत है। शरीर में गर्मी आ जात है, ताकत भी मिलत है, और ये सागा पाता खात खात तो वैसे ही ठंडी में नेकुरा सड़ जात है। कुल बढ़िया से धई उठाई लिया ना बुढ़ऊ। हाँ, हाँ, बूढ़ा, कुल एक्के में धई दे है। ई मुर्दो मिलाई दे है और चौरो हम धई दे है। ठीक बाटे? अरे अलुइया बुढ़ऊ, अलुइया हम भर दिया का? अरे नाही बूढ़ा, अलुइया एमे नाई डाले है, अलुइया ऐसन हो अलगे लइ जाब, अलगे उ रहे त सही रहे। भाई करा तू आलू सालू किटकिटात है, वही डाल देबे तो कुल खराब हो जाए ना। हाँ, ई तो ठीक ही है, लेकिन हाँ, एक काम करे, जाते हैं सकेरे लौट गए, रुकिहा मत बिटिया किहाँ, ई ना कि अड़ेरा गाड़ के 4 दिन बैठा रही। अगले दाई खिचड़ी लइ के रहा बिटिया किहाँ, तो 4 दिन उही रुका रहा। हाँ, तो यहाँ खाना मत करिहे कि उही रुक के खाई बिटिया किहाँ बैठ के। चला आ मनई नहीं, अकेले हम यहाँ गोरुआरी बछुआरी देखे, खेत बारी देखे, का का करबे हम, हमरे जिए के 72 टहल रहत है। लइके जा अपन और एकरे बाद साँझी ले सकेरे लौट आए, बताई देत है। ऐसन करे बेटउआ के लिया जा अपने साथे, इतना बड़ा बोझा तू न उठाई पउबे। हाँ, ओके लिया जा, उ अपन लदाई फनाई के अपन साथे साथे पहुँचाई दे। रह जा, हम बोलाई थवे ओके। बिगड़ुआ, ए बिगड़ुआ, आ देख तोर बाबू जाथन तोरे बहिन किहाँ, साथे तहूँ चला जा, घूम टहरी आओ। बिगड़ुआ। रहे दे बूढ़ा, तब रहे दे, हम जाबे न करब। अब कौन माछी पाद देहेस तोहे, काहे ना जाबे? काहे कि बूढ़ा वो हमार एकलौती बिटिया हो, इतना मनौती सनौती के बात भई है, हैं? बियाह शादी ओकर कइ दे है यो घरे, तो का हम 2-4 दिन ओकरे यहाँ नहीं रुक सकित? टहल त दुनिया भरे के लगा रहे जिंदगी भर, एकरे माने नात रिश्तेदारी न होए, हाँ, बिटिया किहाँ अपने न जाई, तो रहे दे बूढ़ा, तोहार इहे विचार बा है, तो हम जाबे न करब। जैसे पहुँचे ना खिचड़ी लइके, वैसे फिर तू कहत हऊ कि तू जुड़ते चला आया, हैं? अरे हमहू इंसान ही है कि जानवर है? अरे देखत हऊ बूढ़ बुढ़ापा शरीर हमसे एक तो चलात फिरात नाई। अब उहाँ जाबे तो थोड़ा थकाई लाग रहे, आराम करे का 1-2 दिन, बिटिया का हाथे बनवा खाबे, तो फिर आओ दूसरे तीसरे दिना। नाही, तू तो डंडा कइ दे हऊ, जा, जा दे कि आवा जुड़ते ही आवा, मार कोल ढकेले के बाटे। अरे 2 दिना हम न रहबे तो का 2 दिन टहल नाई हो पाए घरे के? हाँ, तो यही मारी हम कहते, ऐसे बढ़िया हम जाबे न करब, रहे दे। अरे बुढ़ऊ, जैसे तू बुढ़ात बा ना, वैसे तोरे बहुत छौंका लागत बाटे, देखत हई। अरे हम अकेल के मारी कहत रहे, जुड़ते जा दे के चला आया। अब बेटवा उहीं चला जाबा खिचड़ी लइके, 4 दिना 5 दिना उहीं रुक जाबा, तो हम अकेल कैसे रहबे यहाँ घरे, आए? केहू मनसेधू क रहब जरूरी बा कि नाई? का का करबे हम अकेले? गोरुआरी बछुआरी करबे, खाना पीना करबे, खेती बाड़ी करबे, का करबे? जात बा है त जरूरी बा है बहिन बिटिया के यहाँ हफ्ता भर रुक जाए, हैं? अरे अपनो घर दुआर बा है, हमरो त तबियत बा है कि केस भा केस नाई भवा। ई कुल के मारी कहत है बुढ़ऊ कि जा दे के का घंटा रह के फिर चला आए, ना रुकिए। ना, ई बिगड़ुआ बा ना घरे, का जरूरत बा के हमरे साथे भेजे की? ई रहे अपन घर दुआर देखे, दुनो मिला रहे महतारी बेटवा। कान का गदेला लागे जमन हमरे साथे भेजत है, हैं? भले के मारी कहत है बुढ़ऊ, अतना वजन बोझा तू कैसे लाद के ले चलबे ये उम्र समय में? बिगड़ुआ रहे त अपन हाथ लगाए रहे, थोड़ा सहारा मिल जाए। अरे बिगड़ुआ, जा साइकिल ले जा, बांध दे बोरिया, अब अपने बाबू के साथे तू चला जाओ, साथे चला आए। बस बूढ़ा बस, ना हम जाब, ना तो बिगड़ुआ जाए, ना ई खिचड़ी जाए, अब तोहरे मनई को हो जाए बस। ए बिटिया बाटे, हम सोचे लइ जाई, सुख शांति से ओकरे घरे खिचड़ी पहुँचाई आई, 2-4 दिन रुक के हाल चाल ले आई, तो नाही, तू डंडा कइ दे हऊ, झिगड़ुआ के ले जा, हेके ले जा, वैसे दिन जुड़ते चला आया, तो ना जाबे, ऐसे बढ़िया रहे दे। बस सोचा बूढ़ा, हम बुढ़ाई गए तो कामा जांगरबो परुखवा घट गवा बा, हमरे अंदर अबे जांगर पौरुख बा है। ए, नहीं तो हो, कपारे खैली उतारे हैं इन्हें। हमरे अंदर जांगर पौरुख बा, बिटिया के यहाँ नेवता हकारी करे खिचड़ी पहुँचावे के, लेकिन तू चाहत हो बूढ़ा ना कि हम ना जाए, तो ना ले जाओ खिचड़ी, जाए दे। अरे त अम्मा जाए दे ना बाबू के अकेले, कहाँ कहीं ना उठाए पे बोरिया। अबे जांगर पौरुख बा है, ले चला जाए दीदी के यहाँ खिचड़ी पहुँचाए यहीं, फिर अपन 1-2 घंटा रह के फिर चला आई सजवाला। साझिल काहे चला आई रे सारे? काहे चला आई साझिल? अरे बूढ़ बुजुर्ग बाही, अपन आराम से आओ भियान। इतने नान भरे के दिन होत बाटे, कब बिटिया से हाल चाल बतुआबे, कब का करबे, कब फिर राहे चला आओ बताओ, अनियार हो जाए, हमरे इतना आँखी कम लौकत है आजकल। हाँ तो बूढ़ा बताई देत है, आज हम नहीं आ पाउब, अगर आज हम खिचड़ी लेके जाए तो भियान नहीं आ पाउब। तोहे सब मंजूर हो तो बतावा, लेके जाए बिटिया खिचड़ी, और ना मंजूर हो तो जाए दे, कुछ न जाए। अच्छा ठीक है बुढ़ऊ, जा, जा, मेनहा ना करब ददई, जा। का जानी केतना तोहे बुढ़ौती में समधियान नगद लागै लाग है, जा। तोहे केउ ना रोके टोके, जय दिन तोहार मन कहे तय दिन उही रुकिए, समधियान करिए, फिर अइहे, जा। अब कहू ना बूढ़ा हमरे मन के बात। चलत है बूढ़ा, अब आओ भियाने। और ए बिगड़ुआ, तनी घर दुआर गोरू बछरू देखत रहे खेती बारी, ई नाई कि दिन भर बहलवन की नाई घूमे निकल जाई। ठीक है रे? हाँ, ठीक है बाबूजी, आप जा निश्चिंत होई कि हम देखब घर दुआर। का जनी का इनके रखब समधियाने में, वही कूदी कूदी हर महीने जाई और हफ्ता भर के पहले हिले वाला नाई हन, अरेरा गाड़ लेत हन वही बिटिया किहाँ, लाजो शरम नाई लागत। पहले के मनई रहन समधियाने पानी तक नाई पियत रहन बिटिया घरे के, ये तो बहन अरेरा वही गाड़ी ले ही, हफ्ता भर के पहले आवे वाला नाई बहन आदमी। जय उछिन्नी गाड़ू, जब मन करे तबे यही बड़का समधियान इनका मिठान बाटे। ए, नहीं तो हो जीव जर जात है। अरे कहाँ रह गए, अबे तक पहुँचन नाई, दिखातो नाई बहन की राही बटोही आवत हन। कब का हम फोन लगाए रहे तो कहाँ निकला है, अबे तक आए नाई हमारे यार, कहाँ रह गए? ए मझिलकी, बूढ़ा केकर इंतजार करत हइन बे? हम नाई समझ पावत है इनका माजरा। बुढ़ऊ तो बटबई नाई कहेन कि बुढ़ऊ होई गए होई बाजार हाट, इनके चाट चाउमीन लियावत होई, उनके अगोरत होई। आखिर ई बूढ़ा केकर राह निहारत हइन कब से खड़ी होई के? उहे हमहू ना समझ पावत है जीजी, सौकेरे गइन बड़े फरारे खुशी मन से बंधवा पर से मछरी लियाइन, कहिन आज हमार खाए के मन करत बाटे, बनाई ना आवत जा चटकारी। सौकेरे हमसे बनाई के धयो देहे, चार दाई पूछबो केहे, अम्मा खाना लेके आई परस के खाए ले, अम्मा खाना लेके आई खाए ले। त मेनहा कह दिन, कहिन नाही मझिलकी अबे ना खाबे। ऐ को हो जीजी, कहत रहेन कि हमार मन करत रहा खाए के मछरी, अपने खातिर जब लेके आए रहिन सौकेरे, त काहे नाई खात हइन अबे तक खनवा बूढ़ा? काहे नाई खात हइन खाना? उ केकर राह निहारत हइन? कहत हइन अबे आधा घंटा रुक जो, 1 घंटा रुक जो, 10 मिनट रुक जो, कब से ऐसे ही लगाए बाहिन। कब से अगोरा जात कि बूढ़ा खनवा खाए ले, हमनो खाई, बूढ़ा खाए ले, हमनो खाई। जब तक बूढ़ा खइहैं ना, तब तक हमनो कहाँ से खाई पाउब? आखिर केके अगोरत हइन बूढ़ा? या देखा, आइ गेन हमरे यरऊ। अहि रे मोरे मैया रे दादा, ई त छोटकी के बाबू हन। अहि रे मोरे मैया रे दादा, ई त छोटकी के बाबू हन हो जिज्जी। एनही कपड़वा सियत हन ना? हाँ, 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 दखिनही, ओनही हन छोटकी के बाबू। अब माजरा समझ में आए जिज्जी, बूढ़ा एनही के अगोरत रहिन कब से, अपने समधी के। तब हम सब सोची काहे इतना खुश बाहिन बूढ़ा सौकेरे से। ए, आवा समधी, आवा, आवा। अरे, का जरूरत रहा इतना बुढ़ाई गए बोझा सोझा लादे के? हैं, त्योहारी सोहारी लिया का जरूरत रहा? आवा, आवा, बैठा जा, उतार दे बोझा ओझा। अरे, काहे न लेके अउती त्योहारी, हाँ? यहाँ घरे बिटिया बियाहे है, त हमार फर्ज बनत है कुल पहुँचाऊ, त का में दिक्कत होई है? अरे, आप आइए ना, उतने बहुत रहा हमरे लिए। ई कुल का जरूरत रहा, त्योहारी, त्योहारी लेके आवे के गठरी बांध के आए? हाँ, बिटिया यहाँ घर में बहुत खुश बा है, ओकर चिंता मत किया तू। ऐसे हम तोरे बिटिया यहाँ घर में ना ले आए ही पतोह बनाए के, ओके रानी बनाए के रखी, रानी, हाँ। तू तो हमारी स्कूली के यार है हो, और जब हमरे बेटवा के बियाह होई तोरे बिटिया लाए, तब पता चला तू तो हमार समधी बन गया। हम दोनों जने साथे साथे स्कूले जात रहे पढ़े प्राइमरिया में। हमार तो लॉटरी लगे, लॉटरी। अरे दुल्हन लोग, तोरे लोग यहीं खड़ी बाहू, जा देखा छोटकी के बाबू आई हैं, जा तोरे लोग चाय और नाश्ता पानी बंदोबस्त करा, जा पानी वानी लेके आ चाय हाली से। ठीक, ठीक, ठीक बा सासू अम्मा, लेके आई थे। ए मझिलकी, अब तै का यहाँ खड़ी है, जाए के छोटकी भेज दे, कह दे ओकर बाबूजी आए हैं ना कि मिल ले। हाँ, हाँ, सासू अम्मा भेजी थे। बाबूजी प्रणाम। हाँ, हाँ बिटिया, खुश रहा, सदा सुहागिन रहा। बताओ बिटिया, हाल चाल, तबीयत पानी ठीक बा है? ठीक बाहू, खुश बाहू नैया घर में? हमरे रात में काहे ना ठीक रहे हमार पतोहिया? घर में तोहार बिटिया एकदम खुश बाटे, एकदम महारानी बन के बा है। हाँ कि ना दुल्हन? हाँ बाबूजी, वैसे भी हम बहुत खुश बाही, हमें कुछ करे धरे के नाहीं पड़त हियाँ। मैं खाना वाना भी नाहीं बनाए पड़ते, मैं बना बना मिल जात है मम्मी जी के वजह से। दू दू ठे जेठान बाहिन, कौने दिने रात बिदा बाहिन, दे देथिन वो सभी सौकेरे बनाई के खाए पी लेत है। यहाँ घर में कौनो चीज के कमी नाहीं बा, हमें कुछ करे धरे के नाहीं पड़ते। यह जाना कि हमार बिटिया खुश बा त हमहू खुश बाही। कहाँ मरी गई दोनों कलमुही, अबे तक लेके नाहीं आई चाय नाश्ता। तनी कहाँ रह गई, नाहीं कुतलैली कह के लेके आई, मेहमान आए बाटेन, पानी दाना पियाई खियाई। हमें बड़ी शर्म लागत है, कब के आए बेचारू बैठा हन, कहीं पानी दाना नाहीं पूछत बाटिन। ए छोटका दुल्हन, जा देखा उन्हन कहाँ रह गई, जा कह दे चाय नाश्ता लेके आए, पानी वानी हाली से। हाँ, हाँ, सासू अम्मा, हम जाके देखी थे अभी। और बतावा, का हाल चाल है घरे का? सब बढ़िया है ना? हाँ, हाँ, समधिन, सब बढ़िया बा तोहरे दुआ से, ये जाना। कब से अगोरत अगोरत हमार आँख के बरौनी झर गवा। हाँ, हमार पुतरी पिराई लगा कि कब अइहैं, अब अइहैं, तब अइहैं, राह में खड़ी होई गई जोहत है। एकदम हम परेशान होई गए, कहाँ रह गए हमारी अरऊ, अभी तक आए नहीं। और फोनवो लगावे लगे तो फोनवो नहीं उठाया। अब का करी, उ जनबे करत हू, दूसरे के साधन से आवत लेट फास्ट होबे करत है। और गाड़ी मोटर चलत रहत, पी पू करत है, तो मोबाइलिया के वजिया नाहीं सुनात है, तो यही मारी हम फोनवा नाहीं उठाई पाए। ए बाबूजी, पनिया पी ले और नाश्तवा खाए ले। बाबूजी, वैसे तो हम सुने हैं कि बिटिया के घर का पानी नाहीं पिया जात है, तो तू हमरे यहाँ कैसे नाश्ता पानी खाबे? तो हम ई कहत है ना बाबूजी, अब चला जाना होए घरे, त्योहरिया तो देब है, और अम्मा फोन किहे रहीन है, गेहूं में पानी खोले के बाटे, और जनबे करत है बिगड़ुआ के थौलाए ना बाटे, खाए पी ले तो खाली घूमे निकल जात है यार दोस्त के संगरिया। ई से कही थे बाबूजी, जा चला जा घरे सौकेरे। अरे बिटिया, तू टेंशन मत ला, हम उ बिगड़ुआ से सहेज के आई है कि पानी वानी चलाए दे। अरे कहिया सीखे, जब करे धरे तबे न सीखे धीरे धीरे। अरे बिटिया, ऐसे कैसे हम चला जाई? अबे तो हम तुरंते पहुँचे, हालो चाल नाई भवा, और तू कहत हो कि चला जा, माई फोन के रही है। हाँ दुलहिन, ई कौने मेर के तू बतुआवत बाहू ददई? अबे तो बेचारू पहुँचते बहन बोझा लादे, आए थका माना बहन, जनबे करत हू बुढ़ाई के हाल, गोड़ हाथ वैसे ही नाई काम करते। तू जूते कहत हो कि चला जा, माई फोन के रही है, हे करे बा, हो करे बा। आज समधी जी ना जाही, थका माना बहन, आज राय दे भियान जाही। हाँ, हाँ बिटिया, तू टेंशन मत ल, आज हम ना जाबे, आज हमरे बहुत थकाई लागबे, भियाने हम जाबे, तोहरे माई से हम कह के आई हैं। ओनहु बूढ़ा कम नाई बाहिन, बिना हमरे ओनहु दीदा नाई लगते। ई ना कहीं जाए दे, कम से कम एक दू दिन बुढ़ऊ जाए घूम टहरिया, ओनहु जीव अनमान होई जाए। जौने उनके आँखी के सोझा हमेशा रही, कहूँ इहर उहर हिली डुली न। घरे रहा त घरे कचुआए रही, नाते रिश्तेदारी चला जात बड़ा मैगरात हिन। हाँ हो। ए मझिलकी, हमें तो कुछ दाल में काला लागत है। अरे बड़की जिज्जी, दाल में काला ना है, हमें तो पूरी दलिये काला लागत है। हाँ। हे बाबूजी, हमार बात सुना, हमरे जौन दू ठे जेठानी लोग बाहिन ना, उनके सबके बाप भाई आवत हन त कभो ना रुकतेन। तू का करे रुकत है? जाता ना अपने घरे दुआरे? हाँ, नहीं तो। समझा करा बाबूजी, बेइज्जती होत है। ऐ जा बिटिया, एखे नोखे के तुही हमार बिटिया बाटू, और तोहरे घरे आई न रुकी तबो बेकार बहई। और रही बात इज्जत बेइज्जत के बिटिया, तो हमरे इज्जत बेइज्जत के डर नाई बहई, और तब से कहाँ कहीं हमरे इज्जतिये बहई। हाँ तो बिटिया तू टेंशन मत ले, रुक जाए तो हमें आज, बिहान हम चला जाबे, ठीक? जा बाबूजी, तुहूँ हमार कहा माने वाला नाई है। हाँ, जौन मर्जी तवन करे, हाँ नहीं ते। ए दुलहिन हरी, अब कपारे पे ही खड़ी रह जाबू चर चर तोहरे सब जनी। जा, जा तू ना हरियरा हरियरा काट लिया गोरू चौवा के। गोरू चौवा के ऐसे भूखे रखे खूटा पे का? ए सासू अम्मा, घरे में अतना टहल परा बा है, तो घरे टहल देखी कि जाई गोरू चौवा के खेते में घास काटे? अब तू ही बतावा। खाना पीना बनाई गया, मछरी फछरी बना है, कितना टाइम लगा है, माँज धोए के कैसो खलियाने अबे। तनिका भर का आराम न करी? तो जा, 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 आराम करे, जा, आराम करे, बहुत जरूरी तोहरा सब, जा। और जा, हमार बिटिया रोवत बाटे। हाँ, हरदम, हरदम कमवई ना करबे, कचाई जाए थे रात दिन काम करत करत, भिनौखे से उठी है, बरदा भैंसा के नाई न दिए ते टहले न चुकत बाटे। इतनी अपन लड़का बच्चा के तेल से लगाई, दूध सूध पियाई, कब का रोवत बाटे हूँ, खटिया पड़ी बा है। एक जनी बहिन महारानी बनी रहत हिन, उनसे नाई केहू फरमावत कि है कइ दा हो कइ दे। रात दिन खाली हमही दुइ मिला देखाई थे टहले बिदा, खाए बिदा और दूसर केहू रहे, करे बिना दूसर केहू रहे। हे नहीं तो हो जीव जर जात है। तो जात है अम्मा हमहू, खांची भर कपड़ा निकला बा, स्वेटर फूटर बा, ठंडी के कुल गंदा भवा है, जात है धोवे। हे नहीं तो। एकरे माने आज गोरू चौवा खूटा पे से भूखे पियासे मरिहैं। लागत है आज हमही जाए परे हरियरा काटे। अब जाए पड़बे करे, नाई तो भूखे मरे हुई गोरू बछरू खूटा पे, का करबे करी हम। ऐसे भी हम कहाँ कहाँ देखब, 72 हाथ गोड़ तो बा नाई, भगवान दुए हाथ गोड़ दे हैं, घरे ले देखी, बहरे ले देखी, गोरुआरी बछुआरी करी, काव करी। ई हमरे कपारे पे तो दुनिया भरे कुछ जहमत बाटे। हे नहीं तो कबो ये शरीरिक आराम नाई मिलत, करिया एक तर भई रहत है, जो 2 मिनट के फुर्सत मिल जाए कि करिया सोच के ले। देवरान होई के बैठी रही महारानी बन के, ई ना कहीं चली थोड़ा टहल कई देई, आखिर ही घरवा खाइन बेगाना घरे कहीं, हैं? जेठान होए होए हम सब उनका घर धोआई करी, बने बने देई, मचोला बैठे बैठे वो खइहैं। तब तक न लपटियाई त केहू के मुँहे जूठ लगे वाला नाई बा, सब उपवासे ही मरे। हे हो। ये देखे समधी जी, दू दू तीन तीन पतोह रहत बे, अब कुल टहल हमही करे के पड़े। हरियरा अब हमही काटे के पड़े। अब ना जाई काटे त गोरू चौवा ऐसे खूटे पे मरे, भूखे पियासे। आप ऐसन करें, सूते बैठे आराम करें और हम जाई हाली से खेते में हरियर वरियर काट के आई, तो फिर हाल चाल बतुआवा जाए। अरे समधिन, हमें अकेले कहाँ छोड़ के जात हो? अकेले हम बुत्त मार के ऐसे बैठा रहबे, हमें अच्छा न लागे। त एक काम करी थे, तोहरे साथे हमहू चली थे, वैसे थोड़ा घूमो लेबे, जुआन वान हो जाए और तोहार खेतौ कियारी देख लेबे। ठीक है समधी, तब चला ना मन बता। अरे वाह समधिन जी, जैसा तू बुढ़ान चली जात हो, ऐसा से एकदम जवानी के निखार तोहरे ऊपर अच्छा आवत है, एकदम मार खिलखिलात बाटू। ऐसन कौन क्रीम लगावत हो हो? कौन क्रीम लगाई थे? अरे तोहरे मोहब्बत वाला क्रीम लगाई थे और का? अरे दादा रे दादा, तू ऐसे जब बोलत हो ना तो हमरे करेजवा में आग लग जात है। सही में एक बात तो माने के पड़े समधिन, तोहार फिगर गजब लाजवाब है। रवो रवो तोहार एकदम सिल्की, एकदम मस्त लगत करिया करिया। डाई ओई लगावत हो का? कि वैसे ना उजरान बाटे कि तोहार खूबसूरती कमाल हो समधिन, बतावा तनी तो। अब आपई के देन हो का बताई। आपई के नाते हम सजित सवरित इतना इतना कमाल लागी थे। अरे दादा रे दादा, तू तो हमरे मन के बात छीन ले तू। ए समधी चला आवा अंदर, वहीं इधरिया बैठा जाए। अरे वाह, जहाँ देखत तहाँ मार पियर पियर सरसों फुलान बाटे। खेतवा में आए थे तो जियरा एकदम हरियर हो जात, हरियर। हाँ, बिना रील बनाए जियरा नाई मानत। चला थे पहले दो चार ठे रील बनाए ले पहले, तो फिर जौन काम बा फिर किया जाए। अंगना में सैया स्विमिंग पूल बनवैया, संगे संग नहाइल जाई, खूबी मजा लइहा। हाँ, अंगने में सैया स्विमिंग पूल बनवैया, संगे संग नहाइल जाई, खूबी मजा लइहा। ओके, ओके, ओके। चला, खूब बढ़िया रील बन गया बाटे, एके डाल देबे इंस्टाग्राम, यूट्यूब पे, रील वायरल हो जाए हमार। हाँ, अरे रे मोरे मैया रे दादा, हम तो भुलाए गे। हमार माई भेजे से आलू रखावे बिना, जो बनसुअरा खोदी दे तो हमार माई हमके बहुत मरबो करे। चली बहिनी, देखी आलू ये कहूँ सुअरा खोदे ओदे त नाई बाटे। आहा, अरे मोरे माई हो, कितनी हॉट लागत हो समधिन। तू कैसे हमरे बिना रह लेत हो, हम तो समझे नाई पाइत। अब का बताई समधी जी, हम कैसे रही थे, तोहरे बिना हमार दिल मन नाई लगते। हाँ, अब ये जानी ला कि कैसे हमार रात बीतत, कैसे दिन बीतत बा है, एक एक दिन कैसे हमार कटत बा है, हम ही जानी थे। तोहरे याद में कैसे हम बिताई थे दिन रात, हमार करेजा तड़प तड़प के रह जात है अपने यार बिना। अरे माई रे दादा, ई दादी कैसे बतुआवत है ससैया खेतवा में? ई के हवाई बहिनी, ई त यरवा यरवा कह के बतुआवत हैं। हाथिन बिना तोहरे हमरे नींद चैन नाई आवत, रात कैसे कटत, दिन कैसे कटत है। अरे मोरे माई रे, हमें अम्मा के बतावे के पड़े ई कुल बात। माई रे, ए माई, माई हो, माई, ए, का भरे बिट्टी, का हो? का हो ये, कहाँ के मार इतना हाफत चिल्लाते आवत है? का हो गया? तो के हम भेजे आलू रखा बिन ना? माई, अरे माई, का बताई दूसरे? वो दादी, वो दादी रे। का दादी माई बापा लगा है? का है? बोलबे कुछ? हे माई, दादी ना, वो ससैया खेतवा में न जानी के आदमी हाँ। का? का कहे रे गुठली? नाना और दादी ससुइया खेतवा में उल्टा सीधा बतुआवत बाटेन। अरे दादा रे दादा, तब तो हमें छोटकी के बतावे के पड़े और मझिलकी के। कुछ कांड के बैठे बुढ़ौती में बूढ़ा, ओसे पहले छोटकी के बुला ले और मझिलकी के, और बुला के ले चली, चल। अरे अम्मा रे, बुढ़ऊ बूढ़ा के सीन देख लेबू सरसई खेते में ना, तो तू एकदम पगलाइ जाबू। हाँ, हमसे देखत ना बना हुआ, हम भागत भागत आए, हमके चली पहले अम्मा से बताई देई। हाँ बिटिया, चला, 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 हाली हाली, आज बूढ़ा के रंगे हाथ पकड़ा जाए। हाँ, चल। त्योहारी दे आई हन बिटिया के ससुरे, कि रंगरलिया मनावे आई हन बूढ़ा के साथे। दहिजरू के पूते, बुढ़ाई गन, लाज लिहाज नाई भाई कौनो कोने। बतावल बहिनी, जौने घरे बिटिया बियाह हन, उही के बुढ़िए के राख लेही हन। यराऊ, यराऊ बना हन। छी। ए छोटका, बुरा ना माना त एक बात कही। उससे पहले कुछ मैटर गड़बड़ाए, हाँ, ये घर परिवार के मान मर्यादा, इज्जत समाज में उछले, उससे पहले चला अपने आँखी देख ले। छोटका चला। ए, केउ मर बिलाई गे का जिज्जी? केउ मर बिलाई नाई गे रे छोटकी, उ का हो ना कि अम्मा, अम्मा का होई गे जिज्जी? अम्मा अवाच गइन का? अरे छोटकी, पहले पूरी बतिया तो सुन ले जिज्जी का। हाँ, हाँ जिज्जी, बोला का बात है? हे छोटकी, अब तोर बाबूजी जवन आई हैं और आपन सब एक बूढ़ा, उही सरसैया खेतवा में मोहब्बत का रासलीला, वैलेंटाइन डे मनावत हैं एडवांस में। दुनो जने ना रंगरलिया मनावत हैं, रंगरलिया। हाँ, बुढ़ौती में दुनो जने जवान भा हैं। दुनो जने के जवानी बलबलान बाटे, इज्जत मर्याद के कउनो ख्याल नहीं बाटे। उही खेते में चिपका चिपकी करे हैं, एक दूसरे के चुम्मा चाटी करे बहन हैं। प्लीज चला छोटका, चला ना पतिया तो चला देख ले अपनी आँखी। हे माँ, माता जी, ई का कहत हो बड़की जीजी? रंगरलिया हमार बाबू मनावत हैं, वो बूढ़ा संगरिया? ऐसे ना हो सके जीजी, तोहरे सब जने झूठ बोलत हो। हाँ, हमार बाबूजी ऐसे नियम मेरे के नहीं कह सकते न। वो अपने समधिन के साथ है, प्यार मोहब्बत रास लीला। ना, ना, नहीं जीजी, ई गलत बात होए। हाँ, हम ना मान सकती। हाँ। झूठ के बोलत बाटे और सच के बोलत बाटे छोटका, उ तो वहाँ जाए के बादे पता चले। ना चलबू तो तोहे हम सबे टांग के लेके जाओ। हाँ, तोहरे आँखी पे जौन पर्दा बन्हा ना कि तोहर बाबू बड़ा नगद का बहिन जौन आवत हन हर महीने में हफ्ता भर टिक के तब जात हन, तो चला, चला आँखी के पर्दा खोल ले और आँखी से अपने खुद देख ले नजारा अपने बाबू का और अपने बूढ़ा का करतब। छोटकी चलत है कि नहीं? हाँ, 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 जीजी, चलत है, चलत है, चला। देखा चाची अम्मा, देखा, अगर हम झूठ बोलत होई त। देखा कैसे एक दूसरे के बाहों में चिपक के रंगरलिया मनावत जात हन, देखा। अरे मोरे मैया रे दादा, कुड़ खा के मर जावा। इस प्यार मोहब्बत हम अपने जवानी में न कह रही हो गई। जस बुढ़ौती में दोनों जने पौरान बाहन, हमार बुढ़िया और छोटकी के बाबू। अरे दादा रे दादा, अरे मोरे माई, अरे मोरे बपाई, मारे न हमार बाबू कुल इज्जतिया हमार डुबोई के धर देहन। का हो समधिन, बतावा, हमरे गोदिया में तोहके मजा आवत बाटे? अरे यार, का तू हमेशा समधिन समधिन लगाए रहत है? अरे जब घरे दुआरे रहा करे तब समधिन समधिन कहा करे, अब तो अकेले में बाही हम दोनों जने रोमांस करत है, प्यार करत है, हैं? तब का समधिन समधिन लगाए हैं? तो का कही तोहके, हैं? बता का कही? अरे डार्लिंग कहा, कमसिन कली कहा, करेजा कहा, और का कहबे? अच्छा हो करेजा हमार डार्लिंग। जौन तू पूछत है ना, मजा आवत बाटे। मजा तो जब तू रहत हमरे लगिया, तबे आवत है। एकरे बाद जब तू नाहीं रहत ना, तो हम एकदम बेचैन रहित तोहरे बिना, एकदम बेचैन। ना तो हमारे ऐस कहा था कि हम तोहे जाए नहीं देई तोहरे घरे। हाँ। ए करेजा, अब का करी? अब एक वही घर में बुढ़िया बैठी बा है, उहो कहीं नाहीं आवे जाए देते ना, नहीं तो हमरो मन रहा था कि हम तोहरे लगा रही। हाँ, हर महीने पहुँचा रही। भले का हम अपने घरे दुआरे रहित ना, लेकिन तोहरे ख्यालों में डूबा रहित है, एकदम बेचैन रहित है कि हमार करेजा कैसे होई, हमारी रानी कैसे होई सुग्गा। और एक बात बताई डार्लिंग, तू हमरे सपना में रोज आवत हो, रोज। हाँ, हम सपना में तोहसे प्यार मोहब्बत कई लेत है। हाँ, मन तो ऐस कहा था कि सुबेरे उठबे न करी, ऐसे तोहरे बारे में सपना ही देखत रही। अरे हमार करेजा, हमार जानू, अरे हमार डार्लिंग। अच्छा, ये कहते ना, जाए से पहले हमके एक आखे चुम्मा दे दे। हाँ, ताकि तोहरे चुम्मा और तोहरे प्यार में हम खोई रही। हाँ, फिर अगले महीना में आए तो फिर एक दो चुम्मा हमके दे दिए। अरे वाह, चुम्मुआ तो है एकदम विटामिन का गोली मतिन काम करत है का? अरे पूछा मत कि जब हमें तू चुम्मुआ देले ना, हमार एकदम रोआ रोआ खड़ा हो जाता है। ये होता ऐसे चुम्मा रोज हमें संझा सवेरे दोपहरे मिला करत एक एक डोज, तब तक हम एकदम ऐसे हरियरे बनी रहित। अरे तो हम का पीछे रहे वाला है, हम तो विटामिन के गोली दे में बहुत आगे बाटी, तो यही बात पे चला हो जाए। हाँ, देरी ना करा, दा जल्दी दा। मुआ। मुआ, मुआ, मुआ। अरे वाह करेजा, तोहार चुम्मुआ तो एकदम मीठ मीठ आवत है यार, सही में विटामिन के गोली लगत है जैसे। तो ए समधी, चुम्मा वाला तो काम होई गवा, लेकिन उ वाला कमवा कहिया होए हो? अरे तोके तो ही मारी रोका था ही, हाँ, कि दो चार दिन रहता तो वो कमवा हो जाते तो जाता, लेकिन नहीं, तू कहा था भियान जाबे। चला फिर राती प्लानिंग बनावा जाए, जैसन हो सके तो आजे मौका चौका मार दिया जाए, उहो कमवा हो जाए। चलो यार, तोहरे यहाँ आई तो एकदम जाए के मन नहीं करती, का बताई। अरे दादा रे दादा, एकरे पहिले कुछ और कांड कर दे, हमें इन्हें सब के रोके के पड़े, अपने बाबूजी के यहाँ भगावे के पड़े। अरे बाप रे बाप, मारे थे ना मारने गुरुआ कटवाई देते ना दई। ए बाबूजी, ई का होत बा तोहरे दोनों जने के, आय? का होत रहा तोहरे दोनों जने के ई कुल, आय? का होत रहा? अरे दुल्हन, कुछ होत नाहीं रहा, वो हरियरवा काटे आए रहे, ये हमार गोड़वा बिछलाई गवा और हम गिर पड़े इनके ऊपर। कौनो बात नाहीं रहा। जा बुढ़न जा, इतना कुल करम कइ ले गयो, लेकिन शर्म नहीं आवत बा। तोसे हम बात नाहीं करे चाहित, घिन बरत तोहसे। अरे तू नेकरवा एकदम कटाई के धई देत हो हमार सबके के, इज्जतिया पूरा नीलाम कइ देत हो गाँव समाज में। जे आवत जात रहे बटोही देखे होए, उ का कहे होए, फलनवा के मेहररुआ, बुढ़वा नाई बाटे तो बुढ़ौती में बौरान बाटे, समधियवा के लेके चिपकी बाटे। जा बूढ़ा, तोहसे का कही हम, बुढ़ौती में इतना तू बौरान बाटू, जवानी तोहर बल बनान बा है, बुढ़ाई दइया, हैं? मारत हऊ नात रिश्तेदार नाई छोड़त हऊ, समधिये के फंसाई लेहे बाटू, इतना बौरान हऊ बुढ़वा के न रहे पे। नात नेतरुआ खेलावे के उमर में रोमांस करत बाटिन। जा बूढ़ा, तोही कुल करत के शर्म नाई लाग, हैं? आगे पीछे तनके नाई सोचू इज्जत मर्जाद के बारे में, कुल धोई धाई के पी ले गऊ। जा बूढ़ा, का बताई तोहे हम, तब्बे तो हम सोची, हैं, काहे इतना खुश बाहिन सौकेरे से, मछरी लियावत हईन, यारे खातिर मछरी बनवावत हईन चटपटा, हाँ, खातिर भाव होत बाटे। अपने समधी खातिर खुश रहिन, समधी खातिर, इनका पुराना यार है ना, हाँ, तो बुढ़ऊ नाई बाहिन तो मर्दासी बाहिन, मर्दासी, समधिये के लेके चुम्मा चाटी करत बाटिन, छी। बतावा, एतना इनका जवानी बिलबिलान बा, तीन तीन ठे पेटवा पतोह रहत बे, बुढ़ाई दइया ई कुल कारनामा करत बाटिन। जा बुढ़न चो, का कही तोहे हम। जा बुढ़न चो, भगवान करे हमरे सात दुश्मन तोहरे खान सास न दे। हे बहिनी, मर्दासी बहिन, मर्दासी, समधी के साथे चुम्मा चाटी होत बा, प्लानिंग बनत बा, लेवई देवई के। छी, यहाँ हद तक तू सब गिर जाबा, हम सब कबो सपने में ना सोचे रहे। तार काटो बुढ़न चो, एकदम बेस्यापन में उतर गई हिन। हाँ। ए दुल्हन, उन्हें ना कहा कुछ, कुछ ना कहा उन्हें, उनका कोनो गलती नहीं बहे। तोके कही रे बुढ़वा, ए दच्चियरा, तोके कही। जौन कुछ कहे सुने के बाटे हमें कहा, उनके कुछ ना कहा। काहे कि हम अपने समधिन से हम बहुत प्यार करीत, उनके खिलाफ हम एक शब्द ना सुन सकीत। ए समधिन, I love you. Love you too. जा दादा, त्योहारी के चलते का का हमें देखे के मिलत बा है। तब हम सोची काहे रुकत हन हमार बाबूजी, काहे घरे नाई जात बाहन। ये कुल करे खातिर रुक गए रहन बुढ़ऊ। छी। बुढ़ऊ तो ऐसे ना सुधर बल्ला। खिचड़ी तो एक बहाना था, असली मकसद तो समधिन से मिलने आना था। अरे मोर माई हो, भागे हो। अरे समधिन हो, I love you. बाबू जानू, love you too, love you too. दहिजरू पूते, आया जिन कबो हमरे घरे दुआरे, नाहीं तुही उछिन्न कइ देब, ये जान लिए, हाँ। ए ताजू कसरिया पूर कइ देब, बताइ देत हई। छोड़, छोड़, हमें जाए दे घरे। हाँ, अबे बहुत काम बाटे वैसे भी। बुढ़ऊ चला गए, अबे बहुत काम अधूरा हमार पड़ा बा, करे के बाटे। हट, छोड़, हमें जाए दे। आखिरकार दुनो मिला भाग गन छोड़ाए छोड़ाए, कौनो नाई आयन हाथे।